का रे सुखवा, का यहर से वहर चक्कर मारे है? देखे हन चार चक्कर घूम भय हो, तीन चक्कर और घूम दियो और सात चक्कर में बियाह होइ जात है। बनवारी भइया, तुहसे अब काव बताई, दिमाग एकदम बिल्कुलइ नाई काम करत है। होई तब्बे तो काम करी। बनवारी भइया, हरदम मजाक नाई नीक लागत है। तब काव, जूते लात नीक लागत है? कहो तो देई। बनवारी भइया, चिरई के जीव जाए लइके खेलौना, उहे वाली हाल है तोहार। मने बताओ, यतना सीरियस मैटर है और तुहें मजाक सूझत है? का भे ससुर नइके अइबहा, कम से कम कमवा तो बताओ। बनवारी भइया, कलुआ क तबीयत बहुत खराब है। देख, आज तो फिरू मजाक किहे। ऐसे तो कलिया कहे कि पेलई काका के तबीयत बहुत खराब है, और घरे जब गवा गए सब लोग इकट्ठा होइ गए तो पता लागा कि दारू बहुत होइ गए रहा। मजाक नाई करित है यार, सीरियस मा कहित है हो। कम से कम भय का ई तो बताओ। अब मने हम का जानी, हम कहूँ कौनो डॉक्टर होई? मने का भय ई तो बताओ। हम्मे लागत है ना बनवारी भइया कि अब से बची नाई, निपट जाई। मने तो कौनो डॉक्टर होस का कि जौन बतावत है बची नाई निपट जाई? चलो अच्छा, डॉक्टर का बोलाए लाई। ठीक है, चल। लागत है कौनो झोरा छाप डॉक्टर हुए का। ससुरऊ नहीं के ई काहे भुलात हो कि ढेर एनही काम आवत हैं। और बड़वार डॉक्टर तो रोज हड़ताले पर रहत हैं। और फीस तो इतना हाई रहत है कि आधा तबीयत फीसिया सुन के ठिकाए जात है। तो चुप रहो, फालतू बीच में टिपिर टिपिर ना बोला कर। ठीक है भइया, आप अपने हिसाब से देखो। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हाँ, बताइए। डॉक्टर साहब, कलुआ के बहुत जोर से तबीयत खराब है, चला चलते हो तो बड़ा नीक रहत। क्या हुआ? डॉक्टर साहब, बहुत जोर से तबीयत खराब है ओकर, लागत है बची नाई। मने डॉक्टर तय होस कि हम? सॉरी डॉक्टर साहब। यह देखो, आइ गए अंग्रेज के औलाद। बनवारी भइया, बहुत कायदे मा बात किहो, जानत हो ना कि हम कुछ नाई कह पाइब, यही नाते हमसे ऐंठत हो। देख सुखवा, दिमाग तो खराब ना कर, नहीं खींच के झापड़ मारब, मुँह भर माटी खाबो। ई बताओ तोहरे, ई तोहरेन का बॉक्सिंग के ग्राउंड नजर आवत है? अरे डॉक्टर साहब, अबहीं तू यका जानत नाई हो ससुरे का। चुप रहो तुम लोग, कायदे में बात करो। I am very very sorry doctor साहब। फिर झोंक्यो अनरी। बनवारी भइया, हम जानित हन कि हम देखे मा तुहसे खूबसूरत हन, यही के नाते तू हम्मे देखे जरत हौ। बताई ना सुखे, तुहें देख के ऐसन लागत है ना। नाई नाई, तू अब बताई दियो कि कैसन लागत है। तुहें देख के ऐसन लागत है कि अभी डायनासोर के प्रजाति विलुप्त नाई भय हैं। हमें तो देखकर ऐसा लगता है। तू हम्मे देख के जरत हो। अब्बे देखो, डॉक्टर साहब बतावत हैं कि हम कैसन लागित है। देखो, जरे के बू आवत है। हमें तो देखकर ऐसा लगता है कि काले नाग बिल्कुल ऐसे होंगे। बहुत सही, हम तो खाली चौके मारे रहेन, डॉक्टर साहब बाउंड्री पार कइ दिहिन। कहो डॉक्टर साहब, सब कहें तो कहें, लेकिन तू काहे कहत हो? क्यों, मैं सही बात नहीं कह सकता? नाही, उ बात नाई है डॉक्टर साहब। अरे कहे तो सूप कहे, चलनी काहे कहे, जेकरे में खुदे 72 छेद हुए। नहीं, तुम कहना क्या चाहते हो? इहै कि देखे मा तू खुदे शुतुरमुर्ग लागत हो, तो हम्मे काहे कहत हो? बहुत कमीना आदमी हो तुम। कहियो आइ गयो हमरे झांसा मा, कहियो आइ गयो हमरे दुकानी पहिन और मूड़ पिराए के दवाई मांग लियो तो तोहार पेटवे झरे के हम दवाई देबे। डॉक्टर साहब, तू ओकर टेंशन ना लियो, हम उल्टे दवाई मांगित हन। हमार मूड़ पिरात है तो हम कहित हन पेट पिरात है, दवाई दइ दियो। और कहूँ पेट पिरात है तो कहित हन मूड़ पिरात है, दवाई दइ दियो। कौनो दिक्कत नाई होई हम्मे, समझ गयो ना? बहुत हरामी हो बेटा तुम। आज से नाई, बचपन से। हम तो कही तो जब धरती अब नाई गिरा रहे तब्बे से। तू तो चुप्पे रहे। इसको तो ऐसी जगह मारना चाहिए जहाँ पानी ना मिले। डॉक्टर साहब, हम्मे बहुत खुशी होत है जब तू एकर बेइज्जती करत हो। बहुत हो गया तुम लोगों का बकवास, सुनते सुनते हमारा सर दर्द करने लगा है। ये बताओ कि कहाँ है पेशेंट? डॉक्टर साहब, आपका फिसिया कितना है? घर चल के दवा करने का मैं 200 रुपये लेता हूँ। तब तो बनवारी भइया गठि गए, कलुआ के तबीयत ओबियत नाई खराब है। डॉक्टर साहब कार से चलिहैं और वहीं बैठ के चला जाई। और उनसे बताई देउ कि मरीज हमार नौगढ़ है। और यतने गर्मिया में मरे से अच्छा है कि डॉक्टर साहब का 200 रुपया दइके और एसी चालू कइके बैठाए घूम लियो। और कहूँ सट्टा बुक करइबो तो 3-4 हजार रुपया लागी और हमरेन के 200 मा काम चलि जाई डॉक्टर साहब वाली गड़िया से। बहुत हरामी हो बेटा, मरे के बाद आन्हर होइ जाबो। डॉक्टर साहब आओ, चलो चली। कोई साधन वाधन लाए हो चलने के लिए? काहे डॉक्टर साहब, आपके करवा का है? अब घरे जाए के दवाई करे का, हम कार से चलब बंद कइ दिहन। ई काहे डॉक्टर साहब? एक जने एक दिन आए, दौरत फानत आए, कहिन, "डॉक्टर साहब जल्दी चलो, हमरे लड़िका के बहुत ज्यादा तबीयत खराब है।" और घरे जब पहुँचन तो ऊ पता लागा कि ऊ टिकटॉक वीडियो बनावत रहा। सबे हैरान होइ गए, कहें कि एकरे दौरा आवे लाग। देखेउ सुखऊ, धरती बीरों से खाली नहीं है। अहे हे मौसिया लोग, जे वीडियोवा देखत हो, और यह वीडियो का बनावे के मतलब खाली मनोरंजन है। यह वीडियो के वास्तविकता से कौनो दूर दूर तक नाता नाई है। और भैया, यहाँ तक अगर वीडियोवा देख लियो हो तो चैनलवा हमार सब्सक्राइब कइ लो।